ये रहरिया में यार कान तो खरखराता है। ये क्या है हो तू? रहरिया में घुसा हमारे, नहीं हियाँ आवा तो, बहरवा निकला। लागत है यार, आज पोलो खुल जाए। का कुछ कहा का? अरे यार, का बा बतावा? का कर हमरे रहरिया में घुसा है? अरे यार, आज हम स्कूल नहीं गए रहे हैं। तो स्कूल ना गए तो रहरिया में घुस जाबे? अरे यार, हम एह बिना ना कि स्कूल नहीं गए रहे, घरे वाले बिगड़े न, केहू जान न पावे, हमरे घरे केहू बतावे न। यही बिना जौन लुकान रहे यार। हम तो पक्का बताओ का हमरे रहरिया में घुसे देता। अरे यार। पेड़ तोड़ दे, हवा देखावा। अरे यार, जौना हम कान पकड़ते ही, अब बताया जिन केहू के यार। हम बतउबे। नहीं यार, जिन बताया। काहे? अरे यार, स्कूल ना गए रहे ना, तो नहीं घरे वाले मरिहें के कहिए कि जौना ते स्कूल नहीं जाते, लुकात है रहरी खेते में। हम होत ना करे। हाँ, लेकिन हम तोर अपना रहर रखा होते, तू का करता रहर में लुका के बैठा तू था? ना गए रहे ना। तो हमरे रहर में काहे आया, ई बतावा? अरे यार, आई गए रहे जौना ते, तो कान तो पकड़े। कान काहे पकड़े? अरे यार, अब माफ कर दिया। चला तो पप्पू खियाँ समोसा खवाई देबे। अरे चला, चला। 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 लेकिन बताया जिन। ना बताओ। बताया जिन हमरे घरे। ना बताओ, समोसा क्यों गया? हाँ, समोसा खाओ, लेकिन अगर हमरे घरे पता चल गया ना, तो तोहका खवावे पड़े समोसा। हाँ, ठीक है? चला, पहले समोसा खियाओ, ले निकला। हाँ, निकला, चला। तारवा पार हो गया? हाँ। हाँ। निकलते ही बताया जिन केहू बताओ का। न, ले निकला। देखा ना यार जीजा, यही में, हाँ। 3-4 दिन नहीं गए यार स्कूल। बताया जिन हमरे घरे। तोहरे अटे? बस्तवा यार वहीं अंगोछवा ले ला तो। बस्तवा यार वहीं रखे ही। बस्तवा छोड़ा, हमका समोसा खियाओ पहले। चला। बस्तवा रख दे।